या बाना। देखत है, इतना बड़ा, का बोलत है, डल्लू लेके जात है, इतना भर के दे दिए, बहुत होइ जाई। इतना बड़ा हम तो आहूँ पी के एकदम मोटाई जाए, हमरा बॉडी बन जाए, और लड़कियन पी लेइहैं, बुढ़ऊ पियाई दू ढकेल के, जाने। नाहीं, खाली तोरे बदे लाई, बुढ़ऊ बदे लाई, बस, लइकन। सनी लियोनी के न्यू भजन। हाँ, अरे राम जी, बहुत बढ़िया दरबार जी। का बुढ़ऊ, का करत है यहाँ बैठ के? अरे कुछ ना पतोहिया, वह देखत रहे जवन हो कि, हैं? अखिए से कम फरियाता बुढ़ऊ, तनी ढकनिया देता काहे ना? फरियात ना हो? अरे ले तनी हमार चश्मा लगा ले। अरे हमार बेटवा बनाइ ले करा सऊदी से। हाँ हो बुढ़ऊ, बड़ा निक बा। देख, एक तल्ला, दू तल्ला, तीन तल्ला। अइहें आनवैया हमरे सैया, हम जवइये नाही। अइहें आनवैया हमरे सैया, हम जवइये नाही। ए तरीका अखिया में गिरी जात बा। एकदम मार चाप के पूरा झाला पड़ा बा। झारत झारत एकदम जिंदगी बेकार है। का जानी का करे, दिवाली आई जात है। दिवाली आई जात है, पूरा कचरा जितना रहा साफ करे के होत है। एम ला टट्टी पट्टी रहा, वो कुल साफ करे के होत। दिवाली ना आवे तबे ठीक बा। एकदम जिंदगी खराब बा। अखिया में हली है पूरा, ला डॉक्टर के दिखावे के पड़ी। आँ से आवत बा। मारे ही कुल झोला झप्पा टांग देइहैं, मन कहत है ऐसे उठाए के फेंक दे, कुल चला जाए। कहाँ हो दीदी? जात रहे हैं के दूध आने। अरे तोरे ई ना देखात बा, सुबेरे से हम लपटियान, एकदम मार झाड़ू पोछा मारे आई धका धक। दीपावली आई गई कपारे पे, खाली दीपावली आई गई देखात बा, ई साफ सफाई ना देखात बा। अरे तो जाए दूधो लाइब जरूरी ने बा। चल अच्छा दूधो लाई देब ने, पी के बॉडी उडी बनाई लेही तनी। हमें रहा दे मस्का मारे के, हमार बॉडी वैसे देख ले तो से मोट बा। जानू अच्छा, ना। चल भाई, समोहा हमहू लपट जाब, अबहिन तो 3 बजत बा। समोहा का लपट जाबू, जब कुल होइ जाई तब लपट जाबू समोहा के। अच्छा चल, अच्छा ठीक बा, तब हम जाई दूधो तनी लेके। देखी कहाँ दूधो आने कहाँ जात हऊ, कुछ ले हऊ, कैसे जात हऊ? अरे हाँ, उनके ननकू घर जात है आने। अरे जात हऊ तो का मुँह में लेके अइबू का? या बाना। देखत है इतना बड़ा, का बोलत है, डल्लू लेके जात है, इतना भर के दे दिए, बहुत होइ जाई। इतना बड़ा हम तो आहूँ पी के एकदम मोटाई जाए, हमरा बॉडी बन जाए, और लड़कियन पी लेइहैं, बुढ़ऊ पियाई दू ढकेल के, जाने। नाहीं, खाली तोरे बदे लाई, बुढ़ऊ बदे लाई, बस, लइकन। तो आई चाप लू, हमें ना चाही, इतने में एको पाव नहीं आई, जा, जा, ले जा, जा, जा। चल अच्छा, हाली हाली। हाँ, जा, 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 चली जा। अइहें तो एक एक भाषण देइहें, इतना बड़ा डल्लू लइ जात है, तो हम दूध लेके ही से लागत बा। हम लड़किया है नान के, तौने कहते हैं बॉडी बनइहें, बॉडी। तो आई चाप लू, अपने बॉडी बनाइ लू। पहले अपन शरीर देखते ना, दूसरे बॉडी बनावत हैं। बड़ी आइन, हमहू न करब, अउर अब जात हई। आज फेंक देले थारिया, बलम गइले झारिया, पहुँचले कि ना, पकियई है तवारी के जा झारी के। अरे राम जी, का बताई? ई सरवा जवन हो कि ई सुतरी रोज हरामखोर कौनो कौनो मेहरारू आई के जवन हो कि तोड़ लइहें फूल, कहिहें हमें साग बनावे के बा, कहिहें हेई बनावे के बा। का बताई, तनी रुका, तनी फिल्म उलम देखी सारे के जवन हो कि हैं। सनी लियोनी के न्यू भजन। हाँ, अरे राम जी, बहुत बढ़िया दरबार जी। का बुढ़ऊ, का करत है यहाँ बैठ के? अरे कुछ ना पतोहिया, वह देखत रहे जवन हो कि वीडियो गाना न सुनत रहे। हाँ, तनी देखी, हमहू दिखाई। अरे नहीं तो मत देख रे। तनी दिखावा। ना, तेरा आज अरे हम सुने तू जौन कहत रहा जाना। अरे उ एक गाना गावत बहुत बढ़िया जे। हाँ, ई ना कहत बुढ़ाई में एकदम जवानी छाल मारत बा, करकरान है। अरे ऐसे कौनो बूढ़ा गाँव छोड़ के चले गए, एकदम मार उबाल मारे है तू। ना, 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 ऐसे कौनो बात ना पतोहिया। ई कह रहे, तनी हमार पेट झट रहा, तनी बोल दे बेटा, वो तनी दवाई ले आई जे। अच्छा, और कहबे रोज पूड़ी बनाई दे, हेई बनाई दे, चापबा जब गरम गरम चीज, त बुढ़ाई में लेबर कमजोर न होई तो। अरे ऐसे कौनो बात ना जौन हो कि। अच्छा चल, जौन हो कि खाना काढ़ा हम आवत है, हैं? खाना काढ़ावत है। हाँ। हाँ, चला खिचड़ी बनाई दे पतीले, जब पेट झरा तो खिचड़ी खाई ले। अरे नहीं रे, अरे बक, अरे बनाई दी मैगी और पराठा खा जौन हो कि। अरे, अरे मैगी पराठा खाए के, उ का चड्ढी में पोके है मैगी कुल बा। अरे नहीं रे बात हमने उ तनी से लीक कर दे रहा। हे देखा बुढ़ऊ, सीधे जौन बना बा, उहे खा, दाल चावल रोटी बना, उहे लिया उहे खा। और ई फरमाइश जिन करे एक एक के, फरमाइश तोहार पूरा होए वाला ना बा। देख दिमाग तो मत खराब करी, पहले बता देती हम। जवन कहा तो कुछ चुम्मा के बनावा, नहीं तो हमसे बुरा के होई ना। अच्छा, जैसे लागत तोप है उड़ाई देबा। तो बुढ़िया रही हो तो उसे फरमाइश करता, उन पूरा करतीन। हम लोग जौन बनाब उहे खा, जाने के नाय। अभी का चला दिन दुपहरे, संझा सुबेरे, बार बार खाना बनाई जाता का, और काम ना कराई, वो तोहई देखे के बा का? अच्छा, अच्छा, हट जो, हट जो। दिमाग खराब न कइ देबी, जानती ना। जवन कुल बाटे ने, हम कुल बेच बाच दे, समझू ना, दिमाग खराब कर जा, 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 बेच दे, जा। एको लागी ना, हाँ, ठीक। देखी के आवत है लेवे, तो आहू के बेची देबू ही संगा संगा, जाने रहा। अच्छा, तो जो हट, हट, दिमाग खराब कर दे। जात है, सुबेरे सुबेरे एकदम मूड खराब कइ धई देन। इतना बढ़िया फिल्म देखत है सर, बनाइबू कैसे ना बनाइए तोहार अम्मा। क्या हमसे ना बोले। हई देखा नदीगाड़ा बुढ़वा के, दिन भर वही मोबाइल में लइके घुसा रही, का जनी काउ देखत। अरे का पतोहिया, कहाँ जात है ये? बताई ने, हउए जात रहे उनके दुअरवा, उनके घरा, ननकू बाबा घरे जात रहे। अरे राम जे करे, ई बताओ, खाना वाना मिले कि नाहीं हम जवन हो की? का हमही बाटी, दुल्हनिया से मांग ला खाना ना, दुल्हनिया ना देत बा का? का ये ऐसे झुरवाई देबी का हम जवन हो की? आय? का झुरवा दे? अरे ई का बताई, नदीगाड़ा बुढ़वा एकदम जियब दुश्वार करे बा, का जनी कहिया जाई, हमरे समझ में ना आवत बा, एकदम मत्था पागल कई के धई देहे बाटे। जही ना कहत कि वहीं देवरान बा, ओसे लई लेई, बस खाली। अरे दई दे रे, वो कहे हम खाना वाना ना देब, जवन हो कि तोन्ने आखिर का चाहत है यार? हे बुढ़ऊ, हे सुना, जाए कोई छोटकी से मांग के खाए ला जाना, हम ना लाइब, हम जाती हा उनके घरे। ई बुढ़ऊ एकदम मारे हैं, दिमाग खराब कई के धई देहे हैं। अरे खाना ना दे बेटा। अरे हे भगवान, हम तो कहित है, हम तो अपने माई बाप से कहत रहे, जौने घरे में सास ना, उहे घरे में बियाह मत करा। लेकिन एक ठे हमार भाई बाटे, बस कहा नाई, धन दौलत ठीक बा, खेती गृहस्थी ठीक बा, बस कई देहन। कपार खाई जात बुढ़वा, हटा खाए चाहे जिन जा, जात हई हम हाँ घूमे। ये भी बरबरात है ये चीज। देखा, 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 एन घोड़ा के नानी जवन हो कि चली गईन अंग्रेजी बतियावत हईन, उनहू आ रहीन, जवन हो कि हम्मे लाली लिपस्टिक लगाई के उनहू अंग्रेजिये पादत रहीन। चला, इन लोगन मैं कही जवन हो कि बतावत हईन। अरे राम, केतना दूर बा हो बुढ़ऊ तोहार घर? अरे बूढ़ा, टेंशन मत ला। यही जवन हो ना, यही देखा तो समझ में यही जौन बा। हाँ, हाँ। अरे आवा है, अगवा आवा है, कहीं। यही जौन बाटे ना, यही वाला। ई देखा, हमरे तीन तल्ला बिल्डिंग बा, हैं? अखिए से कम फरियात बुढ़ऊ, तनी ढकनिया देता काहे ना? फरियात ना हो? अरे ले तनी हमार चश्मा लगा ले। अरे हमार बेटवा बनाई ले करा सऊदी से। हाँ, हो बुढ़ऊ, बड़ा निक बा। देख, एक तल्ला, दू तल्ला, तीन तल्ला। एक तल्ले पे तोहार पतोहिया रहत हो, एक तल्ले पे हमने रहब। हाँ, अरे नहीं जे, एक में पहली पतोहिया रहत है, दूसर की में एक फिर दूसरा पतोह। तू काहे ई उमर में बियाह करा है? कहिए तो लाइन देत रहा, हमहू कहे। हाँ, चांस मार ले। मिले छोड़े के ना चाहे। अरे ऐसन कौनो बात ना हो। दिवाली स्पेशल हो जाई हमार। अरे दिवाली के हम तुम्हें बम्पर ऑफर लेके आए। अरे हमार और रही बात ने, हमरे पतोहियन जितना हरामखोर रहेंगे, हाँ। उनने ससुरी हमें खाना ना देत रहीं। अरे मोरे मैया। तब भाई, मैं चला। चला, चला। चला, उन्हें सरप्राइज दी, सरप्राइज। चला, चला। अरे राम रे, अरे देखा बूढ़ा, ये हमार अरे राम हो, बुढ़ऊ चलत चलत ठेहुनिया से एकदम तान लेत बाटे, काहे हमें गोदिये उठाई लेता? अरे नहीं रे, नहीं, गोदिये में डाल दियो। आई हथवा छोड़, फुकौने चलत है हम। हाँ, आ जल्दी, आ इतना लटक नाई गया है, डोली लेबे हम। अरे राम हो, ना कहे दई है, रुक नाती, एक खेत हुआ कैले, ऑटो रिक्शा ना है ते ढाले कैले होता तब। अरे राम हो। हे बुढ़ऊ। अरे राम रे, अरे ई का ते बूढ़ा ने? हाँ। अरे पतोहिया हमार जवन हो ने, पहिले बोलाई बहरवा, और का पता आरती उरती उतारा जवन हो कि यहाँ। अब सही कहा था बुढ़ऊ, अबे का पता सही में हमार निक के अरछन परछन होए। हाँ, हाँ, तब। दुनू जने के साथ होए। वैसे अबहिन तुहू जवान है, हमहू जवान है। हाँ, हमहू जवान बनी। तुहू जवान चल लूटा। हाँ, ये अरे पतोहिया है ये। अरे पतोहिया। कई पतोह हैं, दुइ ठो पतोह हैं ना बुढ़ऊ। अरे हमरे दू ठाई, बाकी दू पड़ोसी हैं। बहुत, बहुत, बहुत। लेकिन ने कौनो हरामखोर मनती ना जी। तब तो है लइका है जवन हो कि टाइम टाइम से खियइबू, टाइम टाइम से देबू। मतलब खाना हो ना? हाँ। हमरे कुल पोवे आवत है। कुल पोवे आवत ना? कचर मचर पचर कुल बनावे आवत है। पचर का होत हो? पचर माने मुर्गा। अच्छा। कचर माने? अंडा। हाँ, हाँ, तो। खाए में कचर कचर करत है, उ पचर पचर करत है। अरे यार, कैसे बहुत तेज है ये। अरे, ये बुढ़ऊ बहुत तेज है। तब तोहे लेके आई धरधरा से। कुल टीप दिहा। का टीप दिया रे? जौन कुल बा। का अब हम मालकिन होइ गए ना, अरे तो हाँ, तोहरे दिल के मालकिन, तो पूरा घरे के मालकिन। ई तो बात सही है, तो टेंशन मत ले, हैं? ये जौन तोर, जौन हथवा गोर गोर है ने, ये कुल तो देख के लेके आए हैं। लेकिन हम बहुत कमजोर है बुढ़ऊ। अरे, तो हमहू कमर के बहुत भारी है, बहुत बड़ा है। तेरे सामने झोंक के आई। चुप रहा, अब तनी तू खानगी कम कर दिया। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ठीक बा? अरे पतोहिया ना, अरे सुन रही ये। आवा हो दुलहिन। देखा, जब से तू आया हुई है, तब से समझ ले, देखा तो चश्मा हम ना लगाई, हमार आँख के रोशनी एकदम 70 मेगा पिक्सल कैमरा होइ गवा। आँखिया तनी दूर मेरे कम सा फरियात है ना। हाँ, आज से तू चश्मा हमार लगावा, चश्मा का हमार जरूरत ना बाटे अब। पहला गिफ्ट ही मिला बा। आइए पतोहिया, आइए। आवा हो दुलहिन। देखा वहाँ पतोहिया, देखा, ये देखा ये। का है बुढ़ऊ, का चिल्लात है? अरे देख, देख, देख। ई के हौ? ई तो है सासू माई है। का बुढ़ऊ एकदम बुढ़ैया में सठिया गया का? ए, गोड़वा धइले, गोड़वा धइले दुलहिनिया, हम तो सासू हम। गोड़वा ना तर गणियो धइले। आयो बड़ी। अरे जा, ऐसे ना बोल जैसे आबादी शब्द, हैं? हाँ बुढ़ऊ, तहीं धरा, तहीं धइले, तहीं। अरे हमार त मेहरारू बाजे, हम उन पता न का को धरिए पकड़िए, उन गोड़वा धरे के बात करते हैं। हाँ, अरे राम रे, देखा, एकदम वह हाल करा तो बुढ़ैया में इलू इलू करे, हमने का करे विदाई? ये तो सब हम बुढ़ऊ के सेवा सत्कार ना करत रहू, हम करे लेकिन ये पता अच्छा, तू आयो सेवा सत्कार, तो आऊँ मार के भगाए खरी, जब तो बुढ़ऊ है ना, तबे तक तू रहबू। इनका शांत रहू। अब हमार मेहरारू आई बा, तोहे बीच में जब तू काटो ना, खाना वाना बना के दे, तो उसे कहे, "मैगी और पराठा बना दे," तोहरे ना बनाई दूँ। हाँ, बुढ़ऊ, बिहाने पता लागी, हुकुम चलाए ना तो ना जान नहीं है। तू चुप रह, ई बताओ। लिख पढ़ दिया हमें, हम कुल संभाल ले। हाँ, हाँ, अरे ब्रूस ली बहिन अरे, बहुत तेज काम करत है। ये पता है कि रही समोसा बनावत रही बहुत तेज तेज। हाँ, ये खाया समोसा बनावत रही तो खाई ले समोसा, खाई का घवाई देंगे। हाँ, ये जैकेट लेके आए। हाँ। है बुढ़ऊ। हाँ। लिया के चलबा अंदर बा कि यहीं कुल बच बचाई लेबा? ए, देखा तो जितना कुल देखा। चुप रे। बुढ़ऊ, चुप। उहीं अपने मड़ई में ले जाया। मड़ई का? ए, चुप रह, चुप रह, जिन कर। हमरे अगर घर में ले गया, तो बूढ़ा कैसे गोड़वा काट ही ले। ये बिल्डिंग ये हम बनवाई, ठीक ने, कमाई धमाई के। हाँ, हमार पूरा हक बा, हमार बुढ़ऊ के हो, तो बुढ़ऊ खा। चला, चला। ए, का बूढ़ा तू पिटिर पिटिर जिन बोला, उठा फेंक देबे सब, जानू। सब पतो है, पतो है नहीं रहू। हाँ, चल। चल। बियाह कई के आई, भाग के ना। चला हो। चला, चला, आवत है। अगर हमरे रूम में गाँव तो गोड़वा काट ले, जान लू।